हिलावे के परे, तो आज पावर हाउस में चल के चढ़ के तरवे हिलाइब हम। लेकिन आज बिना लाइट आए माने के नाई बाटे, चाहे जैसे आवे। पूरे गाँव में एकदम अन्हियारी छाए रहत है। रात बिरात अब्बे कहूँ चौवा चांगर छुटाए तो जीव का चैन होइ रहत है, साँड़ भैंसा वैसे इतना अधिकार भय बाटे। नाही हो, नाही मोटका जिज्जी, यस ना किहू। अरे कहूँ जो गलती से जो दे दिस लाइट हो गया तो तुहीं लटकिन रह जाबू तरवे मा। और तोहार कोनो भरोसा नाई बाटे, हमरे लोग लेके चली जाते तो कहूँ खम्भा चढ़ के हिलावे लागो और कुछ हुए जाए तो हमरे लोग गुहिम बदनाम होई। नाही मोटका जिज्जी, चलो वही तनका पावर हाउस तनका दहिगरो है और चढ़ती हूँ, चढ़ के हिलौती तो लाइटी आवत। और कहूँ कुछ ना होई लाइट वाइट, जब कुल जगह होता ना तो तोरे कहाँ करंट लागी, जब लाइट होते ना बा कहूँ कुछ ना होई। तनका तू रहू बोले वाले में धाकड़, देही में धाकड़ रहू, बोलहू में धाकड़ रहू, तू कुछ कहती तो तनका हला भला होबे करत, बड़ा पुण्य पैबू जीजी। देखा तू कुल जगह लाइट नाई बाटे और लाइटिया आ जात तो बड़ा पुण्य पौतू। चलो आओ चली तीनों जनी और गाँव मेहररुअन के बुलाई लियो, चला जाए। अच्छा चलो, चलो अब तोहरे लोग इतना कहत बाटे तो चलो अब चलित बाटे हम। आज चाहे जौन हो, आज चढ़ के हम चाहे हिलावे परे, तो हम चढ़ के आज तार हिलाए तब्बे आइब। अरे ललकी, ए देख नैया, ये अमहन तो तरवे तार, तरवे तार देखत बाटे, कितना कुल यार वार भय बाटे। ये अम्मन तो हमरे समझ में नहीं आवत बा, हम जाब तो कवन तरवा पकड़ के हिलाइब। अब हम का करी, हमरे तो डर लागे लाग, अब का बताई। अरे मोटका जीजी, तरवे तार ना देखो, ई बहुत बढ़िया है। तनका चढ़ो तो, चढ़ो तनका देखो ई। तब जब हिलैबू तब आई लाइटिया, और जब लाग जाई करंट, कुछ होई, हलचल होई, तब जान जाई कि हाँ लाइट आ गया पावर हाउस में, तू कूद पड़ू तुरंत। अच्छा अब रुको, चढ़ित बाटे, अब तोहर लोग इतना कहत बाटे तो चढ़ित बाटे। देखो कहूँ बलफ वलफ लाग हुई, जब हम चढ़ब तो बलफवा जली, जब हम तरवा हिलाई तो बताओ तो हम। अरे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी संभार के। हाँ मोटका जिज्जी, हिलाओ, हिलाओ, उहे हिलाओ तरवा पकड़ के। हाँ देखो बलफवा कुछ लुक लुक होत बाटे, जलत बाय बलफवा। अरे मोटका जिज्जी, हिलाओ तो तनका कस के हिलाओ, तनका संभार के बैठी हो, जो इतना नहीं चिंता है, इतना नहीं चिंता लाइट वाइट पे नाई बैठ जाता। हिला के जल्दी आओ, नहीं कहूँ लाग झटका ना तो भद्द से नीचे में गिरबू। देहू वजन बाटे, और हो जाई तहार काम तमाम। नहीं जल्दी आओ, इतना नीचे तो ही के ना बैठो। अरे हे दखिना, दखिना, दखिनहिया देख, जैसे चूंटी हमरे थम काटत बाटे रे। कान कौन मरहुत बाटे हमारा तो जैसे चूंटी काटत बा, जैसे करंट हमरे चढ़त बाटे। बिछिया जैसे छेदे रहत है मेर। अरे नाही जिज्जी, अब तू उतर आओ जिज्जी, उतर आओ, उतर आओ, करंटवा मारत बा तुम्हें। उतरो जल्दी से जिज्जी, उतरो जल्दी तू। अरे मोटका जिज्जी, जल्दी से नीचे आओ, नहीं तो कहूँ जान पाइन बनवारी भैया, तो हमरे सबके राह खुद ना लगाइए, या कहीं लगे हमरे। जवन दहिजरा रोज काटत बिजुलिया, जवन दहिजरा रोज काटत बिजुलिया, काली माई का धरती से उठाई लियो, काली माई का धरती से उठाई लियो। जियरा का हमरे जवन करे बास सतिया, काली माई का धरती से उठाई लियो, काली माई का धरती से उठाई लियो। मोटका जीजी, ए मोटका जीजी, अरे केका ई दुनिया सरापत है उ? काली माई समय माई दिया था दादा, का भय, कौन मुसीबत पड़ गया? कुछो ना देखना, हाँ देखत बाटू, लाइटिए नहीं आवत बाटे, पता नहीं का होई गए बाटे। अब हाँ कोई दादा, हम तो जाने कि हमरे ही खिया कटावा, तोरो खिया नाई लाइटिया बा जीजी। नाही दखिना, हाँ, कल ही हमरे यहाँ लाइटिया नाई बाटे। इन्वर्टर जलाए रहन, जान लियो, आज पूरी रात जली है इन्वर्टर, और फिर ओकरे बाद आज उहो खराब हो गया, इन्वर्टरो हमार खराब हो गया है। ये बिजुलिया कड़का है ना, बस यही हमार इन्वर्टर खराब हो गया। तब ओका बनवायो नहीं इन्वर्टर, कोनो इंजीनियर के नहीं बुलाए रहू? बुलवा ले तू, बनवा ले तू, लाइटियो नहीं आवत बा, कम से कम वह तो रात वही से जोर रहा, लड़के बच्चे अनिहारे जोरे में चले यहाँ और सांपे गुजरे में, अब कहूँ कुछ हो जाए तो का करबो? नाही दखिना, हाँ बुलाए रही, चिनको पापा आज बुलाए रहे, हो सकत है आज इंजीनियर आवे, कहे रहे जरा कि बना दे, वही गारंटी पे नहीं बाटे हमारी इन्वर्टर, गारंटी पे वही बाटे, वही कहाँ साल भर फैलाए। अब भागो मोटका जिज्जू, तहार इन्वर्टर हो कि इन्वर्टर रोज खराब भय रहत है? हाँ? का जाने कौन में लोकल सोकल लेबू तो खराब नहीं होई। वह देखो हमरे खरीदे वाला है, देखो कितना बढ़िया लइका है कि पूरे गांव में जोर रही। देखो तमाशा। अरे तू का जानती हो, ये तो हमरे आए रहा, हमरो कान कौन ब्रांड के रहा, ब्रांड में भुलाई गन ओकर, ब्रांडेड रहा, ये तो नाई लइका आए रहिन। ए जिज्जी, ए मोटका जिज्जी, ई का तोहरे दुजनी सुबेरे सुबेरे बतुआए लागी? ई दखिनहा जिज्जी कब पहुँच गई? आओ हो ललका, आओ, आओ तुहू बैठो। ये हम लोग बात बतकही करत रहन। आओ बैठो तुहू। अरे जिज्जी, हम ये देखे आ रही कि तोहरे लोग के घरा लइटिया बा कि नाई। कान का हमरे घरा रतिया से लइटिया नाई आवत बाटे, कान का होई गए। लइटिया कैसे देबे करे बहिनी, आज जौन भगवान आज 5-6 दिन से नौधे हैं, तो वहाँ लइटिया कैसे दिए? एक दिन आइबो कीन्हा लक झक तो आर आनी पानी आए, फिर खम्मो गिर गए। चलतू मोटका जिज्जी एक दाएं पावर हाउस चला जात, तनका वहीं बैठ के धरना धरा जात, तब दिहे नहीं कैसे लइटिया कुल। उन्हन का का, उन्हन तो अपन रहत हुइहैं बढ़िया सिया, हमरे सबके नौ नरक भय है। हाँ दखिनैया, सही कहे। चल, आज चल के चाहे चढ़ के ऊपर तरवे हिलावे पड़े, तो आज पावर हाउस पे चल के चढ़ के तरवे हिलाइब हम। लेकिन आज बिना लाइट आए माने के नाई बाटे, चाहे जैसे आवे, पूरे